ए नेताजी, यह देखा बनवारी पांड़े तोहार बंदूक हेरवाई दे। अरे नाही हो नेताजी, वो हम लेटरिन करे चला गए 2 मिनट की ताई, वही बंदूकिया रखी के, और इनके सबसे कहन कि देखे रहे, रखाए रहे हमार बंदूकिया। इन्होंने सारे पता नहीं कहाँ चला गए, इतने देर में पता नहीं कौन सार हमार बंदूकिया उठाए लइगा। पूरा कहत है नेताजी, हम जानबूझ के ना बंदूकिया हेरवाए है। अरे अब रोए गाए काम ना चले जान ल्या। बंदूक सारे हेरवाई दिहा, जान ले तोहार नौकरी गए। सारे वही नरेगा में काम करा अब। अरे नाही नेताजी, ऐसा ना कहा, अरे नौकरी का हमें बहुत जरूरत है। अरे नौकरिया ना छीना हमसे। अरे अब नौकरी तोहरे हाथ से चली गए, यही के मारा नौकरी रखे से पहले हम पूरी शर्त तुमसे बताई दे रहे हैं। बंदूक ना हेरा चाही, चाहे जैसे ओका हिफाजत करा। अरे नेताजी, अब पूरे कहत है, ई सब इन्होंने बुढ़ावा सुखवा सारन के जाति बाबा। ई सब हम कुछ नहीं जानित। दूसरे के भरोसे सारे अपन बंदूक छोड़ के चला गया, तो हगई मूते। बंदूक सारे हेरवाई दे, जब जाना नौकरी गए तोहार। अरे नेताजी, हमा भला हमारे सबके कौन गलती बे बतावा? इनके बंदूक रही, इनका अपने बंदूक का हिफाजत करे के रहा। हमारे सब इनके बंदूक ही ठेका थोड़ो लेहे है, 24 घंटा रखावा जाए। ए सारे बुढ़ऊ, अब तू उल्टा बोलत है। बस तो कहत रहे कि रख दिया ही, टेंशन ना लिया, जा हगि आवा, हम बंदूकिया देखे रहब। अब सारे उल्टा बतावत है, सारे हम इनका फंसावत है। ए बनवारी भैया, अपने सामान के सुरक्षा मनई खुदे करे के चाही। दूसरे के भरोसे छोड़ देबा कि ये हमार ई काम कइ देइहें, ऊ काम कइ देइहें, तो भुगता अब। खुद तोरी सुखवा का ऐसी तैसी सारे, अब हमका अकिल बतावत हा तू। अरे नेताजी, गलती होइ गई एक दाई, माफ कइ दिया। तू तो इतना बड़ा मनई है, तोरे फैक्ट्री में तो और बंदूकिया होए, एक ठी और दइ दिया बंदूकिया हमें। अब आज के बाद ऐसे गलती ना होए हमसे। हाँ, सारे हम बंदूकी फैक्ट्री खोल के बैठा है ना कि जाए के लाइके दइ दे तुमका एक ठी और। इतना महंगा बंदूक ही आवत है सारे, वहू क हेरवा के बैठे हैं। सारे कितना घाटा होइगा हमार, तुहे कुछ पता बा? कर लिया सारे अब हियाँ से तू कर ले। अरे घाटा तोहार का बाबा, हमार घाटा होइगा बा। 1 बीघा खेतवा तो तोहरे नाव करे है भैया। नौकरिया हमारे हथवा दा छीना हो साहब। ए सारे, यहाँ रोना गावना जाए वहीं बहरे करा गेट के बाहर। अरे बॉडी गार्डवा, के वर्दी वर्दी निखरवा के गेट के बहरे फेंकवा सारे का ऐसा। अरे साहब, ऐसा ना करा हो। अरे हम तो बर्बाद होइ जाब। ए बॉडी गार्ड भैया, तू राजू फालतू में बंदूकिया लइके खड़ा रहत है झूठै। ये काम करा, ये अपन वाली बंदूकिया हमें दइ दिया हो। ए नेताजी, ये बॉडी गार्ड वाली बंदूकिया हमें दवाई दिया जाना। बस एक दाएं और चांस दइ दिया, आज के बाद ऐसी गलती ना होए कभो हमसे। हम पूरे तन मन धन से ड्यूटी करब अब। हाँ, सारे जस कहा था, अपने बॉडी गार्डवा के बंदूकिया तुम्हें दे दी, तो सारे हमार बॉडी गार्डवा हियाँ का करे, माछी मारे। अरे नेताजी, एक ठी बंदूकिया दवाई दिए चाहे जैसे। ई नौकरिया हमारे लिए बहुत जरूरी बा, ये जान लियो। ई नौकरी के पीछे हम अपन खेत बारी सब दांव पे लगाए दे हैं। ई नौकरिया से हमें न निखारा साहब, इनका तो हम लावा तो हम नौ नौ और खाई ले। 7 चम्मच ना लावा, 56 चम्मच खाई ली, 56 जना तक तोहार वफादारी करब। अरे नून तेल खाए अब काम ना चले ज्यादा। तोहार ड्यूटी ओवर होइगा सारे अब। ए बॉडी गार्डवा सारे ते का मुन्न मारे खड़ा है। अरे जवन कहन तैका सुनाए आए परा। हाँ, हाँ, नेताजी, सुनत है, सुनत है। सारे सुना ना, एक वर्दी निकलवा के, के जौन कुर्ता पैजामा बा पहिरा भेजा सारे बहरे खेत के बाहर करा। ए, सारा चौकीदार बनी है, अपने सामाने के हिफाजत ना कर पइहे, पता ना का हमरे घरे के हिफाजत करी है कैसे सारा। अरे तुमसे देखा था बूढ़ पुरानिया है छेदी काका, आ सुखवा कितना कमजोर बा, हड्डी हड्डी भले बा देह में, लेकिन देखा पूरी कितना चौकसी से अपन ड्यूटी निभावत है दोनों जने। ए नेताजी, ड्यूटी तो हम अपने जान पे खेल के निभाउब, जिंदगी भर तोहार गुलामी करब। अब तोहार नमक खाए है, मामूली बात थोड़ो बा। हाँ नेता चाचा, अब तोहरे साथे नमक हलाली ना करा जाए हमरे सब कब्बो। अरे बड़ी भैया हो, हम तो लुट गए न, बर्बाद होइ गए न भैया। 1 बीघा खेतवा चला गया, नौकरिया चली गई रे रवा, अब का हुए हमार? अरे बड़ी भैया। ए बनवारी, चला भागा जा अपने घरे रोआ गावा जाए के। नेताजी कहे, हाँ, हियाँ केहू के रोए गावे ना दिया कुकुर बिलार का। जा भागा हियाँ फटा से अपने घरे जा, निकल लिया खलम। ए सारे बुढ़ऊ, तोका हम कुकुर बिलार सारे देखात हई, तोरी ऐसी की तैसी। अरे इतना बड़ा संकट हमरे ऊपर फाटी पड़ा सारे, तोरे सब मजा लिया ता, तोरी ऐसी की तैसी। मजा वजा नहीं लिए वाली बात बा, अब ई सब हमरे सबका ड्यूटी है। अब नेताजी के चौकीदार होए हमरे सब। ए सारे, वर्दी पहिर के सारे तू चौकीदार के नाना बना, तोरी बुढ़ऊ क ऐसी क तैसी। अरे मनई नाहीं चीन्हत हा तू आए। सारे रोज हमरे घरे परका रहा, आई जात रहा पकौड़ी गुलगुला खाए। अब सारे हमें भुलाई गया। पकौड़ी गुलगुला वाली बात दूसरी बा। और हियाँ हमरे सबके काम वाला, ई सब हमरे सबके ड्यूटी आ। जा, जा, अपने घरे जाके रोआ गावा, जाने, हियाँ ना रोआ। अरे बड़ी भैया हो, हमार मेहररुआ आवत बा का, हमें हेरत हेरत। अरे राम हो, एका पता चले तो हमार भद्दरा उतारी ले। ये देखा, ये भुइयां बैठ के का करता है तू? अरे चुलबुला माई, मारे ना, हमें मारे ना रे, बाबे ना मारे रे बेलनवा से। अरे चुप रहते, तुमका मारे का ना बेलनवा लइके आए हैं। अरे छेदी काका, बेलनवा लइके आए हैं हो पूरी तैयारी के साथ मोटका भौजी। लागत है आज बनवरिया क होए जम के धुलाई। अबे अब्बे बजा आए जब कचरे का सारे बनवरिया के मेहररुआ। अरे तो चुलबुला माई, बेलना वाला लइके का करे आए हैं इसने? अरे रोटी बनावत रहे, वैसे दौड़ के चली आए, तोका हेरत हेरत हम। अरे का होइगा रे? का होइगा तुमका? कुछ पता सता रहा था कि नहीं, का होत बा का नहीं? वो तो आए के वही पुतई भैया हमसे बतावे लागे। ये अपन पच्छू वाला खेतवा केहू और कब्जियावत बा। हमार बुलडोजर चालू आवत बा। चला उठा जल्दी, चला देखा। हाँ, नहीं तो ही पता नहीं रहा तुमका, दूसरे केहू तोहर घर दुआर खेत बाड़ी सब हड़प ले। अरे दुलहिन, उ केहू दूसर खेत बारी तोहार ना हड़पत बा। उ 1 बीघा खेतवा जवन है, यानी बनवारी अपने हाथे से उनके नेताजी के नाव लिख देहे हैं। का? खेतवा नेताजी के नाव लिख देहे हैं? काहे, ऐसे फ्री मा? ए, फ्री में ना, चौकीदार के नौकरी लिए त घूस के रूप में देहे हैं खेतवा ये। और तो और, चौकीदार के नौकरी में इनका एक ठी बंदूक देहे रहे, तो ये बंदूक हाफा नहरवा दिन, तो इनके नौकरियो चली गए, खेतवा गए, नौकरियो गए जाना। का? ई सही कहत हैं छेदी काका? हाँ? इहे कुल गोड़ के बैठा है तू? ए चुलबुला माई, हम तो यह सोचे रहे कि चौकीदार के नौकरिया मिली जाए, तो जिंदगी अपने सबके सफल होइ जाए। नौकरिया जौन पैसा आए, बटोर बटोर, बाद में खेत वेत सब खरीद लिया जाए। लेकिन का बताई, बार बार तो गए, का जानी कौन सार चरुआ लइगा। अरे तोहार इतनी हिम्मत होई गई, बिना हमसे कुछ पूछे पछोड़े तो खेतवा बारिया कुल गोड़ के बैठा है बेच के। अरे चुलबुला माई, हम सोचन कि चौकीदार के नौकरिया मिली जाए तो तैका हम सरप्राइज दियब। चाही जे तुमका सरप्राइज अब हम दियब। हम बढ़िया भवा जौन बेलनवा लइके आई गए साथ में। रही जा, तोहार हम भतरा उतार दी थी। अपने मन के बहुत बढ़िया काम करबा तू। खेत बारी खुद बेच के बैठा है। नौकरी करे चला रहे चौकीदार बनाई। अरे दुलहिन, बनवारी के कुछ दिमाग ठिमाग बाय ना, बताओ, तुमसे एक बार पूछबे ना करी। हम तो कहीं तुमसे सलाह मशवरा लइके तो ई काम करता है, नहीं तो हम महीन टोके होई, रोके होई। अरे ऐसा तो मनई तो दाम में रखे के चाही। मारे तब्बे जाके इनके अकिल ठिकाने होए, मारे बेलने बेलने सारे का। अब बड़की भौजी हचक के बढ़िया से इनका प्रसाद दे दिया, तब जाके इनके अकिल ठिकाने आए, तब्बे जाके राहत होइहैं। अरे सारे बुढ़ऊ सुखऊ काहे सारे आगी में घी डारत हा तोनन। सारे तोनन दोस्त ना, सारे दुश्मन से बेहद हा सारे। रही जे तुमका यारी दुश्मनी हम बतावत है का हुआ था। अरे बड़े भैया, अरे चुलबुला भैया मार ले।